हम सारे देख, काले अलगौजी करब और सारे कुछ न देब तोके, आधा में आधा देब। यार सुन ले बाबू। आधा। भैंस एक कुरा हौ। हाँ। एक है ना? हाँ। ओकर दुई कुरा हो। दुई कुरा हो। आगे वाला भाग, पीछे वाला पीछे वाला। कौन लेबे, बता फट से। पाछे वाला हम्मे चाहे, आगे वाला इनके दे दे। आगे पाछे वाला है नहीं। एक जने के त खाली बस पैसा दई के मन बढ़ाई दिहे हैं, हम्मे खाली कोवर कटवइहीं, ओकरे बाद खाली कहिहीं तू खटे। एक त मेहरारू बिदाई कई दिहे हैं घरे बा अपने, अगर उ रहत त कम से कम बेचारी हाथ त बटउबई करत हमार। अरे बाप रे बाप, आज झगड़ा ही होए जान ले, अगर आए ना कतौ से पैसा देहेन उन्हें ने, आज हम अलगौजी कई देब चाहे जवन हो जाए। कोवर नाई के आवत भैंसी के, चाप के खटावत हन, हमही बालत हई, हमही कुल अकेले कोवर पानी दूहत गारत हई, गोबर फेंकत हई, देवे के रहत हमही देख के चिल्लाऊ। उ आवत है, कोर सोवर ना आवत ना है। हट। राजू खाली हमही परेशान कइ धइले आवत हन। आज हमार मूड सनकाए हन, जान ला एकदम दिमाग खराब बा। रुकी रहा, अच्छा तोर लेबू। हाँ। का बच्ची, पानी कोर होइ गया? हाँ बाबू, होइ गया पानी कोर। अरे सारे, हमारे मुड़वारी बैठबे, सारे यार गोड़वारी बैठबे। अरे बाबू, अब ये बाबू ने कहा था ससुर है। बाबू के मुड़वारी चढ़ बैठबे। ई बताओ, इतना तेज लूक ऊक चला था, कपड़ा पहले मार दे सारे तब। ना ही लूक न मारे चला था, तो हम बुढ़ाई जाए। चिल्लाब न हम। अरे का समझ में आवता, लू कितना तेज हो दिखत है, तरई छुए बा। यह देखा, पानी पियत है, ठंडा रहा हरदम। ठंडा रहबे, कपड़ा पहिन ले, दिखावत है। हम आटी ऐसन। ई ना, ई कहत ही। हाँ। मम्मा के यहाँ नेवता हम। हाँ, बात है। तो पैसा वैसा देबा जाई, उनका दजा कराइबो ना। हम पैसा देई, तू कौने दिन रात भी नहीं है, तू ना कमाई सकत है। हमें फंसाई के मारत है भैंसी गोरू में, तो कहाँ हम पैसा कमाब? अरे भैंसिया गोबर बेच के ले गया है। भैंसी गोबर बेचवावत है तब। बहुत आज जाई नहीं तो करे, लेट हुई है बहुत ना। दस अरे है के? मारा फराऊ नहीं तो तोहे भी कमाई धरे है हम गठियाई के। तब न जाबे हमने तो करे, तब जाए तब। नाही तू जाबे, पड़वा कालिक बेचे है, भैंस बेचे है, एक गोबरा के बिना बेच के रखे रहे पैसा। हमें तो हुआ था, वो आवत है, बस निकाल दे देबे फट से। अरे वो का बात है अलग है। ओकर बात है अलग लगत, पर हुआ पाए रहा, हमें ओकर बात अलग करत है। ये देखा, हमसे हिसाब से बात करा करे। हमार लड़किया तू है, हम तोहार लड़किया है। है तोहार लड़किया, तब वो हिसाब से पैसा हमको दे जाए, कह दे देते तो उनकर। अबे तू छोट है, अबे तू घरे कारोबार करत है, वो चार समाज में उठत बैठत है ना, ओकर इज्जत करा करे, समझे? हाँ, तो चार समाज बैठावा, कौन दिन तोहार इज्जतो ले लेही उन। अरे नाही, बढ़िया हौ, बात ना हौ। ओके, समझा बच्ची? तब जिंदा तब। थई बच्ची जाई नहीं तो कह दी है, पैसा वैसा धरे है, चोराई क्यों का करे? बाबू। अरे और बच्ची? और ठीक बा। हाँ। चाट ले है। ए बच्ची, हम लड़किया ना आए क्या? कब बस पैसा बाबू, मांगत? बड़का भैया समझा ली है, नहीं तो एक एक दिन ढोकरी ढुकरा होई जे बता देते। देखा बच्ची, सही से रहा कर, इज्जत से। एक बार बता दे बाबू, दू अक्खी मत करा कर, समझा कि नहीं? हमरे दू ठाको कहाँ दू अक्खी करत है? एक जने के मानत है, एक जने के नहीं मानत है, बतावत है ऐसा नहीं है। तू का बोले है, चाट ले? हाँ बाबू, हमार बाबू। हाँ, चाट ले, खाए पाए ना है कब हम लड़किया ने। पाए ना है। ए बाबू। बोला जिन ढेर का, समझा कि नहीं है? बोला जिन ढेर का। है। हाँ। बाबू। हाँ। इनके समझा लिए, बता देते हैं। बनारस तो हम नहीं ले जाबो करिए अकेले। हाँ। मत ले जाए, जो। हाँ, हम ही ले जाब। हाँ। यहीं सड़क पर। ए का करत है, इनके तनी बतावा। का करत है? पूरा अरे, हम जान के चौराहे बाजी हम ही करत है। चौराहे बाजे दोस्त यार कुल हमही घुमावत। भैंस के कोवर बाला, गोबर फेंके, कोवर नावा, दूहे लगावा, कुल हमही करत हई। तहर के आवत हन खाली बस। कौन काम में काम हो? कौन काम में काम बा? ई कौन काम में काम? बुढ़ाए में समझ में आए तो कौन काम में काम बा? हाँ। कौन बा काम? आज बता, दूध बंद कर देब, सब देवे न देब हम। हमार दूध बंद करे, हमें धमकी देता। ए माई रे। तोहार भैंस है, कौन कर भैंस है? माई, इनका दूध बंद रखे है। हाँ? तोहार भैंस हो ना? हाँ। ए कैसन ताव देत है? तू काहे ताव देत हो? हम लिया है। एक गार दे तो एक पौवा दे दी है। हाँ, आज उस तोहार हम बंद कैसे तोहार रोटी खाना कुल बंद करो का, माई से मैं कही थे ना, आ जा तो संजीता बंद हो जाए। अरे हाँ, तोहरे माई के रहत भाई हमार बंद हो जाई। हमरे कुल बनी बनाई बा, हमही से बतियइबे। चौराहा बाजी कइके आवत है ना, वो नहीं देथन पैसा, मांगत है। ए भैया, देखा, शांतिपूर्वक देखे को देखा, बैठे को बैठे, नहीं जा। ए बाऊ। हाँ। तनी 100 रुपया दे दे। का करबे? अरे, वो गड़िया में तेल चुक गया है। हाँ। 50 का तेल डला दे, 50 का तनी। मतलब? ओ, सही। आजकल फैशन, ट्रेंडिंग, ट्रेंडिंग। ले। हाँ, बाबू। चाप गठियाए हन, टोके निकाल दे देत हन। ठीक बा ना? हाँ, बाबू। तोरे मतिन बाबू कहाँ मिले, बाबू, मुआ। हाँ। हाँ, बाबू, उमा, उमा। ए, ऐसे अब घर दुआर ना, समझे कि ना, जाना कि ना, अलगौजी हो जाए। अपन तू देखा, हम अपन देखा, भैंस दुआ गारे, हम ना देबे 1 रुपये तो आए अब। तो अलगौजी करबे? हाँ, अलगौजी करब। कहा ठीक है, अलगौजी के लिए कैसे करबे? हाँ, आवे तो भैंस गोरू में कुल अलगौजी होए, भैंस गोरू के देब नहीं, हम खियाए बनाए आई, हम अपन लेबे। ठीक है, बुलाए ले जेके देखी के। हाँ, गाँव बुलाए लिया हमने, राम प्रसाद बाबू के लिए का आई। इनकर अलगौजी ज्यादा करे के मन है? कै रुपये कमात है दिन भरे में? हाँ, पूछा। हम कमात है, हम बहुत कितना काम करते, दूध बेचत है, ओकर रुपये कमात ही। के आए अलगौजी ये करावे? अरे गाँव वाले आई हैं, जे मालिक हो गाँव के। गाँव के बुलावे जरूरत ना हो। गाँव सारा में खरीद के दे रहा, हम हाँ। करूँ? खाली मजा गाँव ना दे रहा, मजा लेवे दे। अब हम भैंस गोरू तो 1 रुपये देब ना। काहे न देबे? अब हमारे के चलबो न करे। काहे न देबे तू? वैसे न देबे, हम दूध झगड़ा ना, झगड़ा ना, सुन, हम दूध सुना बाबू, हमार बात सुना। कुल सजिया चीज हो, तब दुनो जने खाक बा ना, हाँ, आधा आधा। हाँ। एकर मतलब का बा? खिया ना, हम चार पूरा लगे। काहे चार ठे लगे? चार ठे लगे। चार ठे काहे? दू ठे तोहार साइड, दू ठे हमार, हमरे बूढ़ा। अरे बाऊ, हमरे में बा ना। हम वो अलग लगे। नहीं, दू कुरा। इनके मन के कर्म ना लगाओ जी, चार पूरे लगवाओ, तीन हिस्सा में हमसे, एक हिस्सा में नहीं, जाए दे, जाए दे, बड़का भैया है, नाराज होइए। हाँ, दो ही कुरा। भैंसी में न लागे, खेते की यारी दो ही कुरा लगाया, भैंसी में न लागे। काहे न लगे? अरे भैंसी में अकेले हम बनाए काहे का अकेले? कुल सजिया चीज है, दुए कुरा लगे। बरसात में इतना इतना पानी में हम दुहे गारत है, बतावत है। ओसे मतलब जात है, हम चुनी चुकर लियावत है ने। तू लियावत है चुनी चुकर? हाँ। हाँ। दूधवा ना पिए रहा तू? नाही, हम दूधवा अब ना देबे का। हमरे रहत बा, बा। ए, सुनो, ज्यादा उठा जिन। जवन हाथ में। बाऊ। ए, बाऊ। पिया बाबू। काहे सारे मारे हरे भोसड़ी? तो के को सारे हम न दीब। ये दाना न दीब। काहे न देबे? ना दीब सारे अब। अब बाऊ बहुत होइ गया, अब न चले, इनके अलग करा। हाँ, इनके अलग करा सारे। हाँ। एक भाई से आधा आधा हिस्सा लगाई सारे, कुछ न दीब। ए यार सुन ले, भैंस एक है बा, ओकर आधा आधा दुई कुरा लगे। दुई कुरा लगा। एक के ना लागे हमार भैंस। ना है, ओकर अब सारे हम फैसला कर, कौनो सारंग ना बुलाई गाँव वालन की। हाँ, बाबू। सारे आई के मक मक झगड़ा लगा, ये सारे हमसे जबर भाई सारे मारत है। हम सारे देख काले अलगौजी करब और सारे कुछ न दे तू के आधा में आधा दे। यार सुन ले बाबू। आधा। भैंस एक कुरा हो। हाँ। एक है ना? हाँ। ओकर दुई कुरा हो। दुई कुरा हो। आगे वाला भाग, पीछे वाला पीछे वाला। कौन लेबे बता फर से? पाछे वाला हम में चाहे, आगे वाला इनके दे दी। आगे पाछे वाला नहीं। एको न देब, हम खटे हई, हम बनाए हई। एकर मतलब का बा? साझे में जवन बा, मारत था, साझे में जवन बा, कुलिन का दुई कुरा लगे, त बाऊ, हाँ। पीछवा वाला ले लेब ना, हाँ। अगवा एक ही यही, पीछवा सब संझवा सुबेरो ले चलब, बाल्टी से दुई लेब। हाँ। हाँ। बोल। ना, पीछे वाला हम लेब। हाँ। हाँ, आगे वाला आगे वाला तोर हो ना? हाँ। हम ना जाए, हमार भैंस तो सबके कौन देब हम? ना हे। अरे हाँ ना देबे, हम पैसा लगा रहे ते खरीदी रे। एको न देब, एको जने के। काहे न देबे? दिमाग खराब करबा हमार त। ए देखे, हम ही कुल बनाई। चाँद मर जाबे, समझे? बनाई जाए। ए, बाऊ कैसे जिन करे? बाऊ कैसे जिन करे? बाऊ दुखी करथन। के दुखे, दुखे? नहीं दुखी करथन। दो कुरा करथन। बाऊ हमरे में रहे। बच्ची देखे ही बच्चा, हाँ। हाँ, हाँ। बच्चा ना हो, चपा बकिए फाड़ गया, बात आ कच्चे से मैं। अरे, वो चश्मा लिए दे दे रे, नहीं तो कोनो अखिए चाप दे, फूट जाए रे। बुढ़ाई ज्ञान सहूर होता ही ना, हुआ अलगौजी करावत हन। दिन रात इनके संगे संगे हम खटत मारत हई। नेतागिरी के क्या होता है, आधा दे दे तैयार होत हन। आधा दीप, हम आधा दीप, खेते में चल बत, खेते में कौन लेबे? नीचे के जात रहे कमाए तो रुका रहा, रुका रहा, इनका गांड संवारत रही है। यही बा, करैला बोआन हो, नीचे के लेबे के ऊपर के लेबे? बोल। हम बोए है, एक कम न देब। करैलवा पैसवा कौन? ओ? हाँ? करैलवा पैसवा? करैले के पैसा का बा? करैले जोन बेचत रहे। अरे बेच तू ले आओ का बा पैसा? हमें खाली दुइये दाएं दे रे, दुनिया भर नेता कराया है, तब ना है। हमें खाली दुइये दाएं 20,000 दे रे बस। और? 20,000 कम बा का? तब का? बतावत है। 4 महीने ससुर फरवरी से हमसे बहस मत करा, हम जात समझे बात सुने, हाँ। एके कुल छोड़े, पहले बंटवारा होए, हाँ। भैंसी के लग गए, भैंस बट भैंस बट गया। अब सुन ले, हाँ। एक नरवा वाला, हाँ। एक लाला वाला खेत। हाँ, कवन लेबे? इनके नरवा वाला दे दे। कवन लेबे? कुले नहीं दे दे नरवा वाला हमें। अच्छा, तू ही ले ले, कौन लेबे? बता, बता। जाला वाला लेबे? खाली खेते में बंटवारा होए, बाकी केथो बंटवारा ना होए। काहे ना होए? खेत बनाए हन, खेते में बंटवारा करे, भैंस गोरू में हम कुल मेहनत करे हई। एकर का मतलब पैसवा कहाँ से आवत रहा? कुल बबुआ पैसवा हम लगाए रहे ना। लगाए भले रहे। कि तोहार बुढ़ऊ ससुर हाँ, तो ये तो टहरत रहे, ने मनई ट्रैक्टर बनाए, हम भैंस गोरू बनाए हई। भैंस गोरू, देखा बच्ची, तोहा वहाँ ये समझ में ना आ। परदेस जे कमाए जात है, उही खोज जात है। सुने। घरे वाले में आधा होए, आधा। हाँ, सुने। हाँ। भैंस बटी गया। तो मेहरून तू आधा लेबे? हाँ, और का लेब ना? ले ले, बस सारे बंटवारा ना होए। ए यार सुने, ए बाबू। हाँ। जब भैंसी का आधा भा, हाँ। खेते का आधा भा, हाँ। एक टाइम रहे न इनका तबे बियाह भा रहा, हाँ। तब ओमन हमरो आधा हक बनत भौजियो में न। चुप सारे ने, चुप। आधा लेबे या मेहरारू के? ए सारे गरमो जिन दे, कहत भाई देबे न बंटवारा होए। हाँ, कहे ना आधा कहना तोहर, आधा कहना। एक बेला हमें दे बनाए के, हाँ। एक बेला इनके दे बनाए के। अरे सारे ये बंटवारा से ना होए अब। तो काहे ना होए? काहे ना होए? हाँ। काहे कहते बंटवारा भी अब हम मनबे नहीं कर, कुछ ना मानब हम। जा सार लोग, जा। जा, तऊ जा। तऊ आबत चपहर देबै, से जा बाबा। हे, सुना मत करा, समझे? बाबू। अरे बारी। उठा, उठा, आवा, चल। इधर नटैया दबाई देत रे। आवा, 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 चल।